अरे दादा रे दादा, या आमे के पियड़ा है। आय रे दैया, अरे मोरे माई रे माई, हमार तौ आँखी खुली के खुलिन रह गे देखिन तौ। भैया, या आमे के पियड़ जौन है ललकी दखिनहिया के खेते मा है, ललकी दखिनहिया के आय, देवरानिया जेठानियन के। देखत हा, हम पूछत रहिने कि हे ललकी, तुम्हरे जौन है अगर पेड़ पालव एक्को फारा हुए, किलो 2 किलो हमहू का दई दे तानी के अचार खटाई के ताई, और जौन है कि तुम्हरे कहे के आम खूब दलगीर है, तब तो कहिस कि हे बड़कई जीजी, का बताई तुमसे, हमरे कहे में एक बौर नहीं लाग रहा, नहीं भला हम तुमका आम न दीत। देखत हा, देखत हा, एतना लादा है, आमे आम नित्ता, आमे आम देखात है, भला बतावा ले, यही दिना झूठ बोले का चाही, आम न दिए के परे जौने। राम के मर्जी दाई के तो आप कतने जोर बड़ा बड़ा के आम लटका है। आह रे दैया, जौन है कि भला बतावा ले वसक तो हर चीजी का बड़की जीजी, बड़की जीजी करत ही। हमसे जब कौनो सामान मांगे के रही, हे बड़की जीजी, हे मोरी जीजी करिहैं। अब देखा, अब देखा, अब जो आपन आई है बारी दिए के, बड़की जीजी किलो 2 किलो, तो कहा दिहाइये नहीं है। अब हम का सोचित है कि दुपहरिया तो बड़े गत के सनसनात है, और यह दिना के दुपहरिया मा तो केहू के हिम्मत नहीं परते खेते बारी कइती या बगिया मा चला जाए। आखिर भूतन परेतन के राज रहत है, अउ का? भूतन परेतन के राज रहत है दुपहरिया मा। अगर यह दुपहरिया मा चोरी कीन जाए आमे के, तो केहू का तिनको भय खबर न लागे। अब बहिनी हमार ललका दखिनहा खुदे एतनी डरपोकिन है, उनके दू जनी के तो और कई के हिम्मत नहीं है, उनके दू जनी के तो और कई के हिम्मत नहीं है कि भला खेते कइती चली आवें। अच्छा जइया करुआ जे हम कहिन ही ललकी से कि हे ललकी, तुम्हरे कहे में जब आम जामुन फारा हुए तो अपन दई दे हमें 5 किलो, हम पैसा कौड़ी के लियाबे, फ्री में थोड़ो लियाबे। तो फिर कहिस नहीं फारा है, और फिर कहे लाग माइके का दिए का है। हमें लागत है या माइकिन के व्यवस्था बने है दिए के दुइनो मिला, जौन है कि महतारी के बने बने दई दिए अचार, बड़कई जीजी कुछ हबै नाही, हैं? बड़कई जीजी कुछ हबै नाही। मुला अबे बड़कई जीजी का नहीं जानती, जब हमसे आखिर बचे पाए, तबे तो जौन है कि आम दिहैं अपने माइके का, भला बचे पाए तो। रुक जा तो अबहिन देखा हम काव करी थी। ला हम ऐसा करी, ला सब आम जतना है सब तूर ली, और यही दुपहरिया में हम तूर के लई जाई, छील छाल के फैलाए दी काट कूट के, हरदी मसाला खूंद के अपन अचार वचार बनाई जाई। न ललकी का खबर लागे, न दखिनहिया का खबर लागे। आखिर वही दुइनो डरपोकिन हवे, यहाँ बगिया बीरवा उबे न करिहैं, जनिहैं भूत परेत घूमा करत ही दिन मा, जौन है कि अब हम अपन बढ़िया जल्दी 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 सब आम लाव तोड़ के, जल्दी जल्दी हियाँ से लइके भागी, नहीं पता लागे आइन परे आम वाम देखे के, वह से जौन है कि का पता आमे वामे के बहारी में आवते हुए, आमे के बहारी में खुदे दुइनो चुड़ैल बन जात ही, भूतन से डेराती नहीं, खुदे भूतनी बन जात ही। यशोमती मैया से, यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? ओ राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? बोली मुस्काती मैया, ललन को बताया। बोली मुस्काती मैया, ललन को बताया। बोली मुस्काती मैया, ललन को बताया। काली अंधियारी रात में तू आया। लाडला कन्हैया मेरा काली कमली वाला, इसलिए काला। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? अरे राम रे राम, गौनई गावे में पर गइन। आम तोर के धइल है यतना ले, ला यतना ले धइ आई, जौन है कि फिर आए के तूरी, नहीं पता लगे कौनो कैती से अगर आइ गई एको ठैया ललकी दखिनहिया जेठनिया देवरनिया, तो फिर हमार खैर नहीं। मैं तो चली, मैं तो चली। चला जीजी, तनी के बगिया में घूम लीन जाए, जौन है कि अब पक्का पुक्कू के सीजन आइ गए, शायद एक आध ठैया कहूँ सीकर बीकर गिरा हुए लइ चला जाए, आ बढ़िया पूड़ी बना के गार के खावा जाए, आम पूड़ी, और का। हाँ, हाँ, चला बहिनी, चली, जौन है कि आपन बिन बिन लीन जाए और आपन रह चला जाए, बढ़िया पूड़ी छान डावा जाए, लड़कनों के दइ दीन जाए और गार लिया जाए एक खोरवा आमे के रस, खावा जाए बढ़िया। अरे दादा रे दादा, दुइनो ललकी दखिनहिया तो पहुँच गई। अरे मोरे माई रे माई, अब भला बतावल काव करी? अरे मोरे माई रे माई, देखत हा, देखत हे जौन है कि जेठनिया, बड़की, हे बड़की जेठनिया देखत हे, बड़की जीजी का ता तनी के देख, राम के माजी देख तो, सबके सब अमवा राम के माजी तूर डाई यहाँ। अरे राम रे राम, या जौन है कि चोरी, या चोरी आमे के चोरी। अरे तुम कहतु हम तुम्हें जौन है कि जितना कहतु उतना आम दइ दीत। हमें तो अपने आँखी विश्वास नहीं होता, भला बड़की जीजी ऐती ना कइ सका थी। अरे हमहू तो जौन है कि छोटकी विश्वास नहीं होत है, हमहू तो अपने आँखी विश्वास नहीं होत है कि भला बड़की जीजी केतनी हिम्मत होइ गई चोरी करे की। हमें तो तिनको पे विश्वास नहीं होता है कि भला ये चोरी करी है, जौन इतना करे हैं। अब हम भला बतावल काव करी, हमरे समझिन मा नहीं आवत है। एक तो आम तूर के लाई लेहे है हाथे मा, अबहीं ना लेहे हुए तो कौनो पाठ पट्ठी पढ़ा देत इनका दुइनों का। या बतावा तुम बड़कई जीजी, तुम्हार हिम्मत कैसे भे है? तुम्हार हिम्मत कैसे भे हमरे के आम तूरे की? तुम्हरे तिनको भे लाज शरम नहीं आई? तुम्हरे तिनको भे लाज शरम नहीं आई? भला बतावा ले, गाँव के चार ठैया मेहररुआ सुनिहे तो काव कहिहैं? हैं? काव कहिहैं कि बड़की जौन है गए रही दूसरे के आम तूरे, आम कौनो चोरावे के चीज आए? तुम हमसे मांगतु जितना हम उतना तुमका दीत। मुला या का बात भई कि तुम जौन है कि आम चोरा लियो? अरे बड़कई जीजी, हमका तुमका देखे बहुत जरत ही मंझला, तुम जानतो नहीं इनका, जानतो नहीं। सोची कि कैसे इनके सास से इनका बिगड़वाई, कौनो बहाना ना मिला हुए। सोची ये जाई आमे तूर ले जाओ, आमे तूर लेबे तो सास खूब बरबराए, तुम दो मिला आम नहीं रखा पाउतू, आम नहीं रखा पाउतू। या ना जानी कि हम दो मिला चक्कर गए काटी थे दिन भरे मा। अरे हे बहिनी हरु, चुप रहा, चुप रहा बहिन, चार ठैया मनई इधर उधर से मेहररुआ सुनिहैं तो काव कहिहैं भला। चुप रहा, अच्छा जौन है कि हाँ बहिनी हरु तूरे ही तनी अचार खटाई के ताई लइ जात रहिन, मानी थे कि गलती होइ गई, तुमसे सब जनी से पूछिन ना, मुला कि अबहिन लइके जाइत तो पहिले तुम्हरे नकिया लइके जाइत, पहिले तौलुआइत तबे अपने ठाई लइके जाइत। हमका पट्टी ना पढ़ावा, हमें पट्टी ना पढ़ावा। जौन है कि हम सब जानी तुम्हार, हम सब जानी तुम केतना हमरे दुआरे जातू, जौन है कि तो कतना लइके जातू अपने घरे। अगर तुम्हें यही करे के होते, हमरे ठाई लइके जाए के होते ना, तो हमसे सबसे पूछ जांच के ना आवतू, हमका सबका बुलाए के ना लइके आवतू, ये इतना चोरी चोरी अकेले आवतू आम तूरे भला। अब तो पकड़िन गए ही, अब तो हमरे तिनको भर समझिन मा नहीं आवत है कि हम भला काव कही यहसे। अब ऐसे ना फासला होई, ऐसे ना होई, ऐसे ना होई जौन है कि चला चली, चला चली, चार ठैया मनइन का, चार ठैया मेहररुअन का गोहराए गोहराए बताइन जाए गाँव मा, तब फिर इनके फासला होई जौन है कि ये इतना इनके चोरी करे के हिम्मत कसक भई। लाओ अब कौनो एक्टिंग करे लागी, तब फिर जौन है ये दोनों हमें पहचान ना पइहैं। भले कि पहचान गए हैं बड़की जीजी ही, मुला जो कौनो एक्टिंग करे लगबे, तो जनिहैं कि बड़की जीजी के रूप मा भूत आए, चुड़ैल आए। कौन हो तुम लोग? यहाँ क्या करने आए हो, हैं? यहाँ पर क्या करने आए हो? मैं चुड़ैल हूँ, मैं इस बाग की चुड़ैल हूँ। अरे मोरे माई रे माई, छोटकी, छोटकी या तो चुड़ैल या जैसे हैं। अभी तक तो बड़की जीजी रही ही, हम तो देखिन, तुमहू वही देखे रहो बड़की जीजी का, तुमहू को चुड़ैल देखाती हैं। हाँ, हाँ, हमहू को चुड़ैल देखाती हैं, हमहू को चुड़ैल देखाती हैं। जौन है कि, अरे राम रे राम, हमरे तो बहुत करियरे डर लागत है मंझली। तुम दोनों यहाँ दोपहर में क्या करने आई हो? तुम दोनों यहाँ दोपहर में क्या करने आई हो? जब मैं हूँ, जब मैं हूँ, तुम लोगों को यहाँ आने की क्या जरूरत थी? जो भी औरत या पुरुष या बच्चा, कोई भी अगर दोपहर में इस बाग में आता है, तो मैं उसे जिंदा खा जाती हूँ। या फिर मेरे काम में दखल मत दो, मुझे परेशान मत करो, नहीं मैं तुम लोगों को भी जिंदा चबा जाऊंगी। मैं जो कर रही हूँ, मुझे करने दो, मुझे ये आम लेकर जाने दो। अरे मोरे माई रे माई, हे मंझली, हमें तो बहुत करियरे डर लागत है। भैया जिंदा चबाए जाए हमका तुमका तो का होए? अरे हमरे तो बड़े करियरे के डर लागत है, हमहिन का करी, हमरे तो और कई के समझ में तिनको भय नहीं आवत है। हे चुड़ैलिन, हे चुड़ैलिन, हे भूतनी, हे परेतनी, हे पिचासनी, हम सब तुमका कुछु न कहबे, तुम्हरे विषय में एको शब्द न बोलबे, जौन कहिन वाके ताई क्षमा करा, क्षमा करा, बहुत बड़ी गलती होइ गई, तुमका हम पहचान न पाइन, जानिन अपने बड़की जीजी का। हे चुड़ैलिन, जौन है कि तुम्हारे जवन मन कहे तवन करा, जितना आम तूरे के मन कहे तूर लिया लइके जा, मुला हमका दू मिला के कुछु न करियो। हाँ चुड़ैलिनी, हाँ पिचासनी, हे भूतनी, सही बात यह हमार छोटकी कहत या, हमका सबका कुछु न करे, जौन कहिन ओके ताई क्षमा करे। मुला कि जौन है हमका सबका कुछ ना करे, लइके जा, लइके जा, तुम्हार जितना मन कहे उतना आम तूरे ले, हम केहू से तिनका भर कुछ ना कहबै। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, क्षमा कइ दे। ठीक है, अब की बार क्षमा कर रही हूँ, लेकिन लास्ट वार्निंग है, अब इसके आगे से ऐसा नहीं होना चाहिए। और तुम दोनों लोग अब दोपहर में बगीचे में नहीं आओगी डिस्टर्ब करने मुझे। हाँ, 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 जैसा जैसा तुम कहबो चुड़ैलनी, वैसे न करबै, वैसे न करबै, बिल्कुल वैसे न करबै। अब दोपहरे मा, संझा के कबो बगिया मा देखाए न परबै। जब तुम कहबो कबो तबै अउबै बगिया मा आम जामुन बिने, नहीं अब हम बगिया में न देखाए परबै दो मिला। ठीक है, तो मैं फिर आम लेकर चलती हूँ। इनका दुइनो तो बड़ी बढ़िया पट्टी पढ़ाए दीना, यक्को जानी न पाई, यक्को जानी न पाई हमका कि भला बड़कई जीजी अही। जौन है कि भूतनी परियतनी हस नकल भरे लागिन तौ। लाओ चली जल्दी जल्दी निखरी भैया, मौका पाए ही, नहीं पता लागेगा तिनको बे शक होई गवा तो दुइनो हमका आज मारे बिना छोड़िहैं ना हम जौन करे यही। चला कम से कम कौनो तिना बला टले हमरे सबके मूड़े पर से, कौनो तिना या चुड़ैलिन हमरे सबके पेड़े तले से भाग गई। आउ का बहिनी जीजी हरी का करी, आमा जामुन खाए के बहुते हमार मन कहत है। मुला इनके सबके मारे हम कौनो बगिया बीरव मा आम जामुन चोराए नहीं पाई, पहुँच जइहैं। और जौन है कि आना जानी बड़की जीजी बड़ी नकलचिनिया है। अब आज जौनी दिना के नकल भरी ना दोनों जनी जौन है डेराइन गया है गत के। अब देखा हमें तरे कबो देखात कि जिंदगी में अब कबो देखाबो न करिहैं। वैसे ही हमें का करे का, हम तो इनका दो मिला के डेरवाइन दीन। अब दोनों मिला लौटिन जइहैं अपने घरे। अब हम तो आम गत के तूल लिए ही, लाई चली लाओ, जौन है कि अचारो बनाई जाए, खटाई का चीर के फैलाए दी, और जौन है छील वील के और बढ़िया आई फिर से दोबारा तूल लाई जाए तो पाल धरी। आउ का बहिनी जीजी हरी पाल वाल धई के बढ़िया पकाए पकाए के खाई दूसरेन कहे के आम, हमरे तो पिया पाला वह नहीं यही तिना चुड़ैलिन के नाटक कई कई के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, तुम्हरे सब जनी किहाँ केहू दूसरे दूसरे के आम बिने तूरे जात है, हम तो भाई जाई थे बचपने से, हमारा आदत पर गया है तूरे के। अच्छा तो बहिनी हरियो भाई चली तो है, तुम सब केउ ना भुलाओ, तुम्हार सब जनी के मोटकई जीजी यही चुड़ैलिन के रूप धरे यही। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो बताओ जरूर कही के कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।